बड़ी परेशानी होत है। जब परदेस चला जाओ, आवे लगे तो रस्ता में बताए थे, गाड़ी में यहाँ इतना परेशानी, इतना परेशानी कि का बताई हम। अब एक तो हियाँ गाँव में पहुँचो तो कोई इधर जौनी ओर निकरो, "भैया का हाल चाल है, कहाँ रहे, इतना दिन दिखाई नहीं पे?" बताओ बताओ तो हम जीव कचान जाते। हम तो कहते बड़ी दिक्कत रहते गाड़ी घोड़ा में, है बहुत परेशानी। पूरा देहिया भर जान पड़ते कि पूरे देहिया कबड्डी कोई खेल गवा है। भैया नमस्कार। भैया नमस्कार, नमस्कार बालक राम भैया, का हाल चाल? ठीक है बड़कन, और बताओ, ठीक है हाल चाल? हाँ, बस बढ़िया है, ऊपर वाले के आशीर्वाद है भैया। हाँ, तो और बताओ, कहे सुने परदेसवा से कब आए भैया? परदेसवा से नहीं, परसों आए ना भाई। हाँ, तो परदेस का हाल चाल बताओ, कैसे अरे, रहा? बिल्कुल बताई थे तुमका। हाँ। बिल्कुल एकदम जान लो कि दिनों रात ओवर टाइम। हाँ। हाँ, कामे अरे, काम। सुने रहे कि मलकिनो को अपने लेके गए रहा। हाँ, लइ गए ना, अब की लइ गए ना मलकिनो को यहाँ। हाँ। लेकिन अब लइ गए नहीं, गाँव देहात से लेके गए तो शहर में बड़ी परेशानी पड़े भैया। हाँ, कौन दिक्कत भवा? अरे, अब तुमका बताई तो इतना परेशानी कि मतलब अब का बताई भैया, कम पढ़े लिखे ही हैं, हाँ। उतना पढ़े लिखे नहीं हैं। हाँ। अब हुआँ जान तो शहर में है, जे हते अंग्रेजी न बूके, हाँ। मारी अंग्रेजी धई के। हाँ। और जान पाइन कि गाँव से मेहरारू इनके आई है, हाँ। तो पास पड़ोस के जितना रही, हाँ। मतलब मेहरारू, हाँ। वह हमरे मेहरारू सामने तो जान के अंग्रेजी में बोले अंग्रेजी में कि हम पढ़े लिखे हैं। हाँ। अब वो बेचारी हमार मेहरारू कम पढ़े लिखे, हाँ। वो नहीं समझ पावे। हाँ। तब ओकर मजे मजे कुछ सिखावत सिखावत, हाँ। तब जाए के ओकर पान, चलो घरा, हाँ। घरा चलो, तब पानी पुनी पियो, तो फिर वही लगे हाल चाल हुआ। चलो, ठीक है, अरे, ठीक है। बता दे, इतना दिक्कत के का बताई भाई। है ना? हाँ। तुम्हें बताई थे भैया कि लइके गए न अपने मेहरारू का परदेस, और तुमका बताई थे कि हुआँ जौन पढ़े लिखे मेहरारू हैं, हाँ। वही भैया बताई थे कि मजाक उड़ावे हमरे मेहरारू। हाँ। तब कौनो मेर ओका हम जाने सिखावत पढ़ावत, सिखावत पढ़ावत तो सिखाए लइ गए। हाँ। हाँ भैया। हाँ। तो का का सिखाओ भैया अपने मेहरारू? अरे अपने मेहरारू के यहाँ, अपने मेहरारू का हम कहे नहीं कि जैसे हियाँ जान लो पढ़े लिखे अंग्रेजी बोलत ही, हाँ। तो हम कहें जैसे तुका पानी करे क होए, हाँ। मान लो हमें पानी मांगे क होई, हाँ। तो हम कहबे कि डार्लिंग, वाटर ले आओ, तो तू समझ जाओ कि पानी मांगत है। तो हमार मेहरारू कहें कि ठीक है। हाँ। तो हम कहें, अभी जौन अपन कमरा बना है, जैसे घर बना है, तो एका घर ना कहो, हाँ। गाँव ना हुए, हम कहें शहर हुए, एका क्वार्टर कहो, क्वार्टर। हाँ। तब भैया कहें कि ठीक है, हाँ। ना कहब घर, ना कहब कमरा, ना कहब क्वार्टर कहब। क्वार्टर तो हम कहें ठीक है, हाँ। और जो कहूँ हम चला जाई, या कोई चार आदमी आए या जो हमें बुलावे क होए, तो हम अपने मेहरारू से कहे नहीं कि जो हमें तुका बुलावे को अपने लगे, हाँ। तो ई ना कहे कि हियाँ आओ, हियाँ आओ। हाँ। यह मेरे कहो कि "कम टू here darling." तब बिल्कुल जान लो कि सिखाए ले गए। अब सिखाए ले गए भैया, तुमका बताई थे कि ए परदेस में दोनों प्राणी मिलके चमड़ा के बाजा, हाँ। ए, धइ के बजाई, कस के गम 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 गम। कौनो चीज की परेशानी नहीं। हाँ, तो भौजी आज सुने कि बहुत नीक लागत है भैया। ए, तो तू, हाँ। भौजी तोरे जान ले कि एक डिब्बी फेयर एंड लवली नहीं खत्म हो रहा। हाँ। दूसर डिब्बी फेयर एंड लवली धइ के हम रखे रहा है। अच्छा। हाँ, पैसा कौड़ी खाए पिए के नहीं। अब अच्छा। जैसे भौजाई तोहार जैसे गाजर निखर जाई, हमार मेहरारू हुआ है। अच्छा, तो सुने ना कि हाथ गाड़ी चलावत रहे परदेसवा में। के? सुने ना कि घरा वाले बतावत रहे कि भैया हुआँ कमलेश भैया हाथ गाड़ी चलावत बे, रहे। परदेसवा में हम हाथ गाड़ी चलाइबे? हाँ, तब? हाथ गाड़ी वहीं चलावत हैं, जेकर शादी बियाह नाहीं हुआ था। हाँ। हम हाथ गाड़ी तो चढ़ जाए, हम तो 10 टायरा चलाव रहे हैं, ट्रक। अच्छा, तो भैया मजा आवत रहा 10 टायरा चलावत? ए, तुम्हें बताई थे? ए, कहूँ हाँ। निकल जाए वहाँ बम्बई, दिल्ली, कलकत्ता, हाँ। कानपुर, हाँ। लखनऊ, हाँ। चेन्नई, हाँ। इलाहाबाद, हाँ। फैजाबाद, गोरखपुर, बस्ती बढ़नी है, कहाँ नाहीं हमार ट्रक 10 टायरा जात रहा। सब चलावते रहे। सब चलावत रहे। हाँ। और एक ठो दुई ड्राइवर रहा रहे। हाँ। अब बढ़िया अपन भौजाई खातिर तोहरे वही में सेव संतरा लादी 10 टायरा, और वही में से निकाल निकाल लेके आई चढ़ के भैया, कहीं खाओ सेव संतरा गाजर घर निकल आओ। तो भैया मोटान उटान ही भौजी को? के? भौजी। मैं का मोटे हैं जब रोजे उनका पेरे रहत रहे हम तब। जन्ना के तरीका। अरे तुम्हें बता, अब दुई परानी रहे, अब हाँ। जान तो लड़के वाले तो है नहीं। हाँ, वो तो है ही है। तो वही तोहर भौजाई अकेला ही, हाँ, अकेला। और हमहू अकेला ही, हाँ। अब अकेले अकेले। अरे दादा, अरे दादा, बताई तो जैसे ही चला जाई ट्रकों से तो 8-8 दिन नहीं आई। हाँ। ओहो, हाँ। 8 दिन के बाद आई तो यही में महात ही तोहर भौजाई हम्मे। हाँ। गरम पानी खौलाए रहा। हाँ, तुरंते छोड़ दी। गोड़वा पैसे बहावे दूरी से, कई चक्कर तो हमार चमड़वा निकले से बचा है गोड़वा। हाँ, तो बहुत नहात है। अच्छा। हाँ, बिल्कुल, ये में तो ई मुहाब हुए भैया, कौनो गोड़वा निकल जाए हो। अरे नहीं, अब जानत हो कि जब आओ 4-6, 10 दिन पर लौट के, हाँ। तो सब मर्दन का उनके मेहरारू मुहात है भैया। अच्छा, तो अच्छा। हमार कुछ ज्यादा ही मुहात तो ई बताओ, जे तोहरे सेठ ने हुए का करत रहे? सेठ? हाँ। सेठ हमार का, सेठ हमार कहीं नहीं, हाँ। कि भैया जान लो, तू ही सब मालिक हो। हाँ। पूरा 10-10 ट्रेलर चलते उनके, हाँ। कम से कम 20 ट्रक होई हैं। कहीं सब तू ही मालिक हो, मना होई बनाओ, मना होई बिगाड़ो। हाँ। हैं? तो भौजी वौजी जात रहे उनसे मिले? कैसे? सेठ से। सेठ से कुछ थोड़ी मिले, जब कॉलर ऊपर किया हम, हाँ। अब बिल्कुल सेठ के जान ले तू, बिल्कुल सेठ का वही सेठ नहीं रहे, हाँ। हम सेठ रहे, समझो। अच्छा। हमरे सेठ के मतलब कुछ नहीं, हाँ। और हमार मतलब सब कुछ। हाँ। जितना ट्रक ड्राइवर है, सब हमार कहा मानत है। अच्छा। हाँ, रोज मुर्गा, हाँ। अब चले मुर्गा मछली में कटे तो बताओ, यहाँ आए हो तो कुछ दियो वो पार्टी वार्टी कुछ? अरे पार्टी काहे ना देबे, चलो गोंडा, हाँ, गोंडा चलो चलो, तो। लेके दे दो, तो हम पार्टी पार्टी मुर्गी के पकड़।